साहेब। हाँ। हियाँ आवा। कहत यहाँ कि हम तोका ना साहेब का दिल देबे, बात कइले। आप क्या कह रही हैं? का लेके आए है तू? हैं? अरे, कुछ जो कह रहे हैं वही दे दीजिए। इतना मारब ना, सही तो कह रहे हैं। साहब साहबान के ना पूरा चला जाए, भाग ये दहिजरा के नाती। यार, ये बताओ, इस गांव में 10 लोग हैं। हाँ। ये बिल नहीं जमा कर रहे हैं, 1.5-2 साल हो गया, क्यों? चल तई साहेब, वही पता करी थी ना। यह गाँव में बहुत चोर हैं, कटिया मार के चलावा दिन तो बिल का जमा करी। अच्छा, चलो देखते हैं, चलो। अरे भाई, ये कॉलोनी दे आए हैं का? हमारे मड़ई है, कॉलोनी नहीं दे आए हैं का? तुम हमसे बात मत करो, हमारा लाइनमैन है, इनसे बात करिए, जो भी बात आपको करनी है। का भैया? का बिजली चेक कराया है का? हाँ। भैया, हमार बिजली बिल जमा हो गया है। का नाम आया था है? हमार नाम? हाँ। बचकनिया है। बचकनिया के चेक करा। तोरे बाबू के नाम कनेक्शन है तोरे? बाबू के नाम पे है। हाँ, रमेश कुमार बच्चा लाल। हाँ, है। ठीक है, ठीक, इनका जमा है। हाँ। 10,000 रुपये था पिछले महीने जमा। जमा है ना? हाँ, जमा है, जमा है। चल दे तोरे गाँव में चेक। ठीक है, ठीक है, चलते साहब। चलो। बाबू जाते काका से बताइ दे। अरे, अरे काका। अरे जबरदस्त बिजली बिल वाले आए हैं। हाँ? चेक करता है बिजली बिल वाले, जमा करे हैं कि ना है? कौन? बिजुलिया। बिजुलिया के बिल ना जमा करे ये सारे। अरे जमा कइ द्या। हाँ? जमा कइ द्या। आया बहुत तेज चेक करता है, हम तो भाग गया, गिरा पड़ा था, हमके काका को बता कि बहुत चापा जी। का झूठ बोले रे? हाँ, आवत है, आवत है, छुए हैं। हमारा तो ये 10 साल जमा करे। अब जा, अब का करबे तू? अरे राम हो, अब का हो, कहाँ भाग ए काका, ना हो ना, सोवे नाटक कइले बीमारी वाला, हम आवत है, बताइ देबे, बीमार हो गया है। बीमारी वाला कइले? हाँ, सो खा, खा, खा रहा। हम बीमार हो जाते, तनी नाश्ता उस्ता कराए के। हाँ, हटा दे, हाँ। हम बीमार वाला नाटक कइले। हाँ, काका, हो जा, हो जा, हो जा, बीमार हुआ, बीमार हुआ। चला, उलट जा, लंबा, लंबा हो जा। लंबा, लंबा हो गया, अरे राम रे, बिल वाले आए थे, 10 साल हो गया जमा करे, अरे राम। हाँ, काका, बस, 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 हम ही बैठ जाता ही, हाँ, बैठ जाता ही। हाँ, आवत हो ये बिजली। काका, का बा बेटवा? भौजी के बतावे का है ना? जा, जा, उहो बताइ दे। बताइ दे, तो बहुत दिक्कत हो जाए। उहो छछंद कइ ले जा। हाँ, जात है। कौनो खेला खेल ले, बच जाए उहो। हाँ, हाँ। जाए, इकट्ठा जमा करा जाए। काका। कल भैया। प्रणाम। भैया उठ गया। तबियत उबियत खराब ही है का? बहुत भैया, एक महीने से बहुत तबियत खराब है। बैठा भैया, एक आई दिया आइए भैया। ठीक है, ठीक। बाबू साहेब। नमस्कार। बैठा, बैठा बाबू साहेब, बैठा भैया। भैया, कैस कापी वापी मार ली ना बाबू साहेब? नाम है काका? हाँ? का नाम है? हमार नाम रमेश वाला उहे है। देखा साहेब तो। रमेश सन ऑफ बाबूलाल। हाँ, हाँ। तुम्हारे नाम 20,000 रुपए का बिल है। अरे बाबू साहेब। तुम 2-3 साल से जमा नहीं कर रहे हो। नहीं बाबू साहेब, 10 साल। 10 साल नहीं जमा कर हाँ बाबू साहेब। अच्छा। बाबू साहेब, नाश्तो ले। नाश्तो ना, पहले तू पहले थोड़ा कम ज्यादा हो जाए, नाश्तो ले ले भैया। नाश्तो पहले। साहेब, साहेब, साहेब। साहेब। हाँ। गोड़वा कहाँ है? अरे ठीक है, बिल कब जमा करे ये बताओ। साहेब, अबे एक महीना से बीमार बाटी हम। हाँ? साहेब, जब जैसे पैसा होए हमरे गचाका, तुरंत ही तोहरे लगे डाउब। अच्छा। हाँ। और कोई है घर में? हमरे घरे में केहू ना आया है, मैं सबसे बुजुर्ग ही। अच्छा। हाँ बाबू साहेब। ठीक है, इनका कनेक्शन काट दो। नहीं। बाबू साहेब, अबे रह दे। बुजुर्ग आदमी है। हाँ भैया, भैया समझाइ दे। लो नाश्ता हाँ, करा। नाश्तो, नाश्तो भैया, ले, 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 ले। सब डाए बाटी भैया, भरपूर पेले यही, छुहारा, छुहारा। कोनो दिक्कत ना आया है, चलाई दिया। तो कुछ बात कर लो। कुछ काका दे देते हैं बस, हो जाता है, कमो ही रफा दफा कर दी। पूरा भी हमार मीटरवे बंदवा देता तो मजा आ जात साहेब। सेटिंग करवा दे, मीटरवा हाँ? जीरो हो जाए। जीरो हो जाए ना? हाँ। 500 दे दी जैसे। अरे ये काका, हाँ? 20,000 में 500 में का होई? कम से कम दे 5,000। अबहीं? और का? अब धीरे से दे दे बस। मगर भैया, पूरा ई जौन 20,000 है, खत्म, खत्म कइ दे, अब जीरो हो जीरो गया। कइ दे, बस चुप्पे से लन, साहेब जान नहीं है, तू कुछ नहीं। अरे, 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 समझा था। माइनस कइ ले है, नाश्तो ले, ले, ले पूरा। समझ ला। इका ले जाई का घरा में, रोज दे दे अपने। ले जा, ले जा। ना ही रहा यार, थोड़े बचे हैं। साहेब के ना पता, तनी बीमार ना बाटी, चूतिया बनाए बाटी साहेब का। जान ना पावा। वो का कहे? क्या हुआ? बड़ा साहब, इधर सब ठीक है, बीमार रहा, काका परेशान न करें। मरीज हम मर जाएंगे, हम तूफान जी। चलो, चलो, नहीं तो फंस जाएंगे। चलो। अब किसके घर चलना है, बताओ? साहेब, चला क्या रूपा मिथुन के यहाँ। कितना बचा है उनके यहाँ, बताओ। उनका नाम चेक करो, रूपा मिथुन। रूपा मिथुन, उनका 50,000 रुपये। अरे साहेब, बस उन्हीं के हियाँ चला। सिस्टम सेट है, एक क्वार्टर मारब, रात की चल के सोब आराम से। हाँ, ये तो सही कह रहे हो यार, और दोनों जुगाड़ हो जाएगा। हाँ, हाँ, ठीक है। इनका क्या किया जाए? 5000 दीन है। हाँ। कहा जाता वो काट दी इनके। जाओ, काट दो, जाओ। ये काट दी ना? जाओ, काट। ठीक है। काट के आओ जल्दी, चलो। अरे, अरे, भौजी। का भा भैया? बिजली बिल वाला आया है। हाँ, बिजली बिल वाला है, काका किहाँ गा है। बोलाई उनका, बता दे, नहीं तो। हाँ, भैया के बता दे, भैया के बिजली बिल वाला आया है। कहो। बुलाओ भैया से। का बा हो? बिजली बिल वाला आए बा का? अरे! हाँ। हाँ भैया, आए है, काका किहाँ अभी बाटेन। कटियो निकाल। काका किहाँ से आओ तो कटियो निकाल दे। अच्छा। हाँ। रुका रहा। हाँ। तू फट से घरे में जा। जा भाभी, घरे में। घरे में जा। तोहका अगर बोलावा तो बोलू ना। ठीक है। चला। चलो रूपा देवी घर देख लें, उसके बाद चलें घर, टाइम हो गया अब। साहब, ये घर आटे रूपा देवी। यही घर है? हाँ। बुलाओ, देखो कौन है। बुलाई, मगर एक दिमाग से, आजकल गाँव में बहुत होशियार आदमी है। हाँ, ये तो सही कह रहे हो। उनका कह दी था कॉलोनी आए हैं, भागत के लिए। जाओ, जाओ, जाओ। रूपा देवी, तहार कॉलोनी आ, जल्दी आवा। हाँ, के आ भैया? कहत ही तहार कॉलोनी आए बा। अच्छा साहेब, दे दा। कहाँ बाटेन तोरे पति? हमरे पति नहीं बाटेन। बुलाए दे तू, दे दे। अच्छा ठीक है, बुलाओ तो साइन उन करे पड़े का साहेब? और का? साइन भी करना पड़ेगा, अंगूठा भी लगेगा। ठीक है, ठीक। अच्छा साहेब, तैं देख लेन के तो। क्या नाम है आपका? रूपा साहेब, रूपा देवी। रूपा देवी। जी। आपका 50,000 है। सर, 50,000, 10,000 प्रधान खाते, 70,000 आप खाई गए। ऐसे क्यों बात कर रही हो? कब से घूस ले ला क्या तू? अरे घूस नहीं लिए हैं यार, इनको बताओ ना, इनका क्या आया है, बताओ। आवास आया, क्या आया, बताओ इनको। बिजली के बिल आया था। अरे राम, वो 50,000? और का? अरे राम, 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 अब का होए? बिजली के बिल भरा नाहीं साहेब, आए यहाँ घर दुआरवा हो जाए कुड़की। अच्छा ठीक है, अबहीं बुलाओ तो ये अपने मालिक का तो बताओ तो ये। बुलाओ, जल्दी बुलाओ उनको, कहाँ पे हैं? टाइम नहीं है इतना हमारे पास। ठीक है, बुला के लाओ तो। अगर बिल ना दें तो तुरंत काट दो इनका कनेक्शन। साहेब ठीक है, एक जने काटी, उन्हों काट। हाँ, हाँ, इनका भी ऐसे ही। साहेब बहुत देर लागत है, चूतिया बनाए एक बार फिर से बुलाओ। अरे साहेब, हमार मनइये पता ना कहाँ चला गवा। कहाँ चला गवा? कौनो का? और नदी गाड़ा ऐसे घूमते रहत है। अच्छा, साहेब से बात कैला। साहेब बाटेन ना घरे, हमारे मालिक पता ना कतौ गा। आप गए हैं? कतौ गा होइहैं साहेब। अब आएंगे। अब देखा संझा तक कहिए रात होत की आवत है। नंबर है उनका, हम फोन कर लें उनको। मोबाइल है तो ही छोड़ के ले आया, कतौ पड़ा होइहैं। पीते हैं क्या? हाँ, बहुत ड्रिंक करत हैं साहेब। हाँ, वो तो यही कमजोरी तभी नहीं जमा कर पा। अच्छा, एक काम करो, लाइनमैन से हमारी बात कर लो। ठीक है। ओ भाभी, किनारे बतिया ली तो उसने। ठीक है, आओ। भाभी। हाँ भैया। कैसे होए बिला, देबू? बिला बा, हमरे लगे एक्को पैसा बा ना भैया। तो ऐसे तो होए ना, कुछ देन के परे। बा नहीं एक्को, देखत ही कुछ होए तो दे देबे, कुछ ले दे के थोड़ा बहुत। 50,000 बहुत आए, इतना दे न पाउब साहेब। तो एक काम करा, बिल ना देबू, दिलाई दे दे अपन। पागल आ का? काहे? दिला कैसे दे दे तोका? का करबू जब ना यार दे दे। साहेब को दे दे। नहीं देता हमको साहेब। तोका दिल दे देई? और का? तू हियाँ बिजली के बिल करे आया, बिजली के बिल निकाले आया कि घूस खाए आया कि मेहरारू छिनराए आया? अब जेकरे पास ना रहा तो उसी दिल ले लेइत। अच्छा, पैसा ना रहा तो दिल लेके चला जाबे? और का? चला जाए ना, देखा था, हाँ? साहेब। हाँ। यहाँ आवा। कहत यहाँ कि हम तोका ना साहेब का दिल देबे, बात कइले। आप क्या कह रही हैं? का लेके आए हैं इधर? अरे, कुछ जो कह रहे हैं वही दे दीजिए। इतना मारब ना सही तो कह रहे हैं। साहेब साहबान के ना पूरा चला जाए, भाग ये दहिजरा के नाती। क्या जल्दी चल, जल्दी हिम चल। सारे कोन्हो के हिम आवे के रहन है। अच्छा खासा सारे सोवत रहे हैं। हाँ, जल्दी चल। इतनी नीक मेहरारू हमार के रखावत हो, मेहरारुआ बे हमार। अरे, केहू भी रखावत हो, आवा, चला जल्दी चढ़ा। कौनो भेजवा हमरे घरे देखत रहे। चला, चढ़ा। सारे, ये आ जा, सारे मत डाले ही। अरे, चढ़बे आज है तो चढ़बो करिए। हाँ। हाँ, हाँ। हाँ, जल्दी। साहेब, भाग चला है, कहूँ ना बहुत खतरनाक आदमी है। हाँ यार। साहेब, यहाँ का होता है? अरे, आ गए। कौन है ये? आ गए, आ गए, आ गए। रुक, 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 रुक। आ गए। के आ गए बे? बिजली बिल वाले। क्या नाम है तुम्हारा? यहाँ क्या कर रहे हो, बताओ? मेरा नाम है मिथुन। मिथुन, हीरो की तरह तुम्हारी पत्नी का नाम रूपा है? जी, जी, है। अभी हम लोग यार वहाँ चेक करने गए थे, बिजली बिल 50,000 तुम्हारा बाकी है, वो हम लोग मारने लगी। साहब चाप दे। हाँ। वो तो चापे भाई, हम तोका चापब, मुँह ना अरे साहेब तोका से पेल देस। अरे यार, पता नहीं ये क्या बोला, हमको मार दियो। कौनो गलत काम करे होब्या, क्यों ना क्या बोले? और सुना, इतनी मस्त मेहरारू छेड़त रहा होब्या। ए भैया, ए, आओ भाग चली गई। पकड़ो यार इनको, पकड़ो, ले चलो। भैया, भाग। रुका ना, एक काम कर। हाँ। हमरे मेहरारू के बुला के लग जा, चपवा दी। बाबा साहेब, नहीं। बुला, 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 बुला। भैया रे, नमस्ते, राम राम। भैया रे, आपका अमित कॉमेडी शो में आप लोग का स्वागत है। हम लोग वीडियो शूट कर चुका है भैया रे, शूट भा बाटे। आज बिजली बिल वाला चेकिंग करे आवत रहे, लाइट बिल वाला। कॉमेडी देखें भैया, जरूर एंजॉय करें। कैसे लगे, कैसे ना, मतलब अच्छा लगे कि ना लगे, आप लोग कुछ गलती भरा है कॉमेडी में, कुछ जहाँ ना बना रहे, आप लोग कमेंट में बतावें, जरूर लाइक करें। भैया, सब्सक्राइब करा, सपोर्ट करें। लाइक और सब्सक्राइब करें। भैया, अधिक से अधिक वीडियो देखें और शेयर करें। भैया लोग, काली माई के वही जो घंटा है, वही बजा दो ना भैया लोग। हाँ, हाँ, वही टन्न से बजाए। एक बार लाइक जरूर कर दें, अंगूठा दबाए दें भैया। धन्यवाद।